लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। अरे सब कई बलम लाए लहंगा यौ साड़ी, सब कई बलम लाए लहंगा यौ साड़ी, हमरे ले आए चुनरिया हो, चमकई सारी रात। हमरे ले आए चुनरिया हो, चमकई सारी रात। लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। सब कई बलम लाए लड्डू औ पियरा, सब कई बलम लाए लड्डू औ पियरा, हमरे ले आए जलेबिया हो, टपकई सारी रात। हमरे ले आए जलेबिया हो, टपकई सारी रात। लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। उ सब तो ठीक बा दखिनहा, ई लेकिन कहाँ बैठी है? अरे, ई रसोइया आए हमार, यहरिया नाई बैठे जाती हूँ, नहीं तो माटी के देवाल ये उ गिर जाए, बहिनी खसक जाए, नहीं तो फिर हम बनौते फिरत अब। अरे जिज्जी, तुहूँ डरानिया, हम पतील के हैं न, तोहरे के नाम मोट के थोड़ा हैं कि बैठ जाब तो उधर पर, चिंता ना करा। आ चप्पल उप्पल थोड़ा पहिने हैं रसोई में, हमहू जानत हई, गोड़ वोड़ धोए के आए हैं दुआरा पर से। अच्छा, तो हम इतनी मोटाई है ना? अपने अपने आप का देखत जा, फिर हमका देखियो। मोट के, मोट के, हरदम मोट मोट करे रही हैं। अरे जीजी, तू तो नहा के चढ़ गयो। अच्छा, जौन गौनैया गावत रहो जीजी, पूर करती हो का? बड़ी नीक हुआ गौनई। पूरे बहिनी, पूरे। अरे दखिनहा, काव कही, हमरे माई ये से गावत रही ना पहिले, हमरे बचपना मा बहुत गावे, त उहे हम सुनत रही, सुनत रही, त हमरे याद आई एकदम। त ऐसे बैठी रहे बनावे, हम कहे ला वैसे गाई बजाई, अब वैसे बनाई, टहलियो वैसे इरियाई जात है। अब केहू वस्त बायना बतियात है, त हम कहे ना अपने रगान रही। नाही, नाही जिज्जी, ठीक करत हियो, हैं, का करे? ये चार दिन के जिंदगी, फिर के गाए, के बजाए, के का करे, केहू भरोसा नाही ना आजकल। सब कई बलम लाए तबला सारंगी, सब कई बलम लाए तबला सारंगी, हमरे ले आए ढोलकिया हो, गमकई सारी रात। हमरे ले आए ढोलकिया हो, गमकई सारी रात। लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। सब कई बलम लाए ननदी औ जेठानी, सब कई बलम लाए ननदी औ जेठानी, हमरे ले आए सवतिया हो, झगड़ई सारी रात। हमरे ले आए सवतिया हो, झगड़ई सारी रात। लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। लखनऊ सहरवा कई गजरा हो, महकई सारी रात। वैसे माने के परे दखिनहा, तुहूँ बहुत गावे बजावे सीख गई हमरे साथे रहत रहत। इनके देखा मटकव के, इनका गलतफहमी बाए, लागत कि इन्हीं के खाली आवत है। जौन हमरे सब तवज्जो दे दी थी ना कि बड़की जिज्जी बहुत नीक गावत हो, झूठा के भैया बहिनी, खाली एक ठी भूसा के ऊपर लीपे के पड़त है। और इनसे बढ़िया तो हम गाई थी। एक एक गाना हम याद करे हैं ना कि सोची नहीं सकती बड़की जिज्जी कि हमका इतना आवत है। लेकिन हम कही चला बड़ी छड़ी हैं, इन्हीं के ऊपर करे रही। और ये इतना भाव खात हैं। अरे बड़की जिज्जी, कहाँ हमका नाय आवत आवत, वैसे बस लागत है तुहिन के कभो गावत आवत सुने रही हुए तो याद आई गवा। और हमें कहाँ गावे बजावे आवत है। नहीं नहीं, ऐसे सीख लिया, ऐसे घरी पहाड़ जो छुट्टी मिला करे तो चली आवा करे दुपहरिया तिपहरिया। आवा करे ही भाव भजन हुए, गौनई हुए, चुटकुल्ला, सोहर, सब तो नीक लागत है ऐसे। अब दुपहरिया में इतना बड़ा दिन हुआ था, काव करत ही हो? आए जिज्जी, अबहीं तो फुर्सतै नाहीं मिलत, अबहीं कटनी पिटनी चलती बा, का करी? हाँ, लेकिन तब मनई कहत घरी पहर लाओ, टाइम निकाल ली, चली आई। टाइम निकाले से निकरत है, वैसे थोड़ो निकरत है। हाँ जिज्जी, उ तो हइये बा। वैसे जिज्जी, आज काउ बनावत यहाँ? लागत है बहुत नीक नेउर बनावत यहाँ आज। भतारा काटौ नहीं के, नीक नियाउर, ई नीक नियाउर आए। लागत है एतना मन से आज हम उर्दे क पलाखी क दाल बनवत रहेन, लागत है टोनाई जाई। दखिनैया वैसो पहुँच जात है ना, जो नजर एके गड़ी गए तो जान लिया पेटै झरे के बाय। अरे बड़की जिज्जी, ये दाल वाल एतना रखे है, उर्दे क पलाकी काटत यहाँ, और जौन है ई लौकी काटत यहाँ, चाउर धरे हुए हरी, काव काव बनउबू आज? कुछु ना बहिनी, इहे हम कहेन लाव आज पलकी के दाल डाइ दी, और लौकी धरी रही, हम कहे सुखाती बा, लाव एके सब्जी बनाई ली। और दाल भात रोटी और सब्जी इहे बनउब, और का, और कौन नीक नियाउर। हाँ, इहे मिल जाए ऐसे ही टहली के जूनी मा, तो बहुत बड़ी बात यह है। वैसे जिज्जी, बहुत दिन होइगे पलकी के दाल खाए, आ तोहरे हथवा के बनाऊ बहुत नीक लागत जिज्जी। अच्छा, हमहू खवबू थोड़ी से। देखे भैया बहिनी, देखा कैसे बात बदलिस। अरे हमका पता रहा हा, और एका न खवाउब ना, तो जान लिया पेटे झरे के पाए। काव करी? ठीक है बहिनी, वैसे जाती तो नाय बनावत रहेन, अपने खाए भरे के बनावत रहेन, लेकिन ले लो यही मा से एक आध दुई कवर तोहू खाई लिहो, और काव कही। अरे जिज्जी, तोहरे हथवा का ना एक्को कवर जो मिलेगा, तो जान लिया वहू से हमार पेट भर जाए। बस तू हमें आज दई भई दिया, आज बहुत जोर मन कहत बाय। अब देखे नहीं पलकिया लकिया ना, जैसे ये मन कहता कितनी जल्दी पाई जाई हम। ई मोरा कौनी लगाइस आज टोना। ये भगवान, इतनी ललहीनी बाय, जैसे लागत कबो बनउबै खाब न करत हुए। अबहिन तो बहिनी टाइम लागे, काहे से कि अबहिन जुहौते जुगतावत हई। अब या तो जा जौन तुहें टहल वहल करे के हुए, कह आवा, तब बादी में हम फोन कई दियब, त चली आयु। अब का बताई, अब तोहरे मुँह कतना पहुँच पाऊ हम। अरे जिज्जी, टहल वहल कइके आई थे ना, अबहीं यहीं बैठब, जब बनी जाए तब खाइन के जाब। अब हाँ, अब एक बार जाई तो फिर आई तो नाहीं ठिकात है। वैसे दखिनहा तोहूँ लइ वइ लिया करा, बनाई लीन करा। अब बाजारी में पलाकी मिलत है, कुल चीजें तो मिलत है, काव काव ना मिलत है, लौकी कोहड़ा कुल चीज तो मिलत है। खाली एक ठी तोहरे बनावे क असकित रहत है, नहीं तो तोहर के धारो खाई ले, मनसेधुओ खाई ले, बूढ़ो बूढ़ो खाई ले, खुश होइ जइहें। हाँ जिज्जी, मिलत है तो कुल चीजिए, लेकिन के जाए खरीदे, पैसा केहू देवारे नाहीं ना, ये नहीं सलवनी के बाप दियत हिन, तो हम केतना हम खर्चा करी, ना देवर देवरान दिए, ना बूढ़ा बूढ़ऊ एको रुपया निकरे, तो कुल खर्चा हम ही थामी, लाए लाए धरी तो सबही खाली पेले के ताई बाय, एको रुपया जे केहू से मांग लिया तो मुँह सिकुड़ जात है, कहिए हमरे नाई ना, वही कहिए हमरे नाई ना। तो हमहू कहेन अब जा लो अट्ठे सबही, अब हमहू जौन नून रोटी बनाउब, इहे खाब खवाउब, जाब ना कुछ खरीदे। देखो भैया बहिनी, कैसे नून चाट के धन बटोरत है दखिनहिया। एतनी कंजूसिन तो हम देखबै ना किहन। अब मांगे जाचे काम चलिन जात है, कबो हमरे घरे, कबो दखिनहा खिया, कबो सुखे खिया, इहे करत ही।